तो खाई ली, सहजन वहजन बनाए आई, हमका नीक ऊक नहीं लागत, गुस्सा लागत है। आजकल का सीजन ही आता है, सहजन का खाई ले तो हाँ, सीजन है, हमहू जानत ही। का हम कहा कि का, एक तो हमें तेल मसाला कुछ डाला हुआ है। अरे भैया, इसे तो हमका देखात है। एको चूर नीक नहीं लागत है हमका, कानी का बनाए दे यहाँ ई। एक तो एका कैसे खाई? वैसे मुँह में डाल के चुहका। हाँ। मलाई निकली। अबे तनिक नीक लाग। का तई नीक लागत है खाए पे? आए, अब दूसरा ना, हम ना चूसब, तू चूस। अरे, हम चूस चूस दे, तू पोछे जा। तो अब दूसर खाबो कि वही एक ही खाबो? अरे, तो हम कहा था, लावा से तनिक हम खा ले। हम चल भी तो चोखा नहीं, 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 हम ना चोखा, हम खाए यही। कहा थे दुल्हनिया पाई लो बे कि ऐसे मरी हम अपने अटका बगटई में। तो इन्हें सुनबो ना करती। ले वो पनिया, कब हुआ? ले पनिया। लावा। का ये बुआ खाई नहीं आया का तू? तो का करी, का करी, खाई ना, भूख लाग रही, का करी बतावा? पियरा इतनी अड़ाई में पड़ी है, तई पिटवा उटवा ना, तू तो सबसे ज्यादा से हाय खाए, हाय खाए, कितना खाए ली, पेटवा बता, पेटवा तो भरा था कि नहीं? तनी खाए पी ली, तगड़ा जे चली पी ली, तो हमरे चुटकी भरे काम आटे। अरे चुटकी भरे काम है? और का? हाँ, देखी रहा चुटकी भरे में, इतनी पियरा अच्छा, सही है, लोग वो खाए ना रहू का है भाई? एक बार देखे ना रे का बाटे तोहरे यहाँ, देख ले का बाटे। अरे, बहुत बढ़िया ई कावा बनाए दे जाते? ये नहीं, अम्मा कहीं नहीं, अम्मा बनाए, बनाए। इनका बुढ़िया, बुढ़िया वाला खाना बहुत निक लागत है, हमका नहीं निक लागत। ये जूस, जूस खा लेता ही बस नहीं तनी। बहुत बढ़िया सब्जी बनत है, ये जान ले। बुआ हो, पिटबू उटबू कि नाही पियरवा? ए, खा ली भैया, तू तो खाए में आफत कइ दे हमका। हाँ, तनी आराम से पता लगता, बुढ़ाई हड्डी उड्डी यहाँ पता लग होई कि वहाँ तक का होए, टूट उट गया तनी के काटी। खाई ली, चली अरे, अब बस करा, चला। अरे भैया, बे इतना ना खाए। उतना बहुत, अब खाए के पानी पी लेबू, ठीक है। नहीं, तई कहू खा ली। ढेर खा लेबू ना, तो भाई, कई काम ना कर पाबू। चला, तू सब कर दा, हम आती खाए के। चला, हम चलता ही, अम्मा ही बैठी है, भाई, तू खा के आऊ जल्दी, ठीक है? हाँ, ठीक है, चल। हाँ, अब जल्दी आऊ। चला करबू, हमन के संताप में मरत के। ई जोन यहाँ है ना, 24 घंटा हमन के लगाए रहा था। अगर हम हियाँ आई गए, कहे, "बुआ एका करा, बुआ ओका करा, बुआ ओका करा, घर लीप डावा, माटी ढोई डावा, गोबर पाथी डावा।" हम ही नहीं करे का? अरे, तू ओकर बुआ हो, तोहका कहत रहा, तो तू करा, करा आपन। हमें कहे, "चला करा, आवती।" और तू तो कराई देवा करा, कर ले मरत रहा था वो। चला करा, आवत ही। तू चला, वो अकेले ना जाए, जा। हम करब, तू खा ले, चलबू तो हम चलते ही, चला तू, हम आवत ही। हाँ, हमरे साथ चला ना खा। चला फिर अब ना खाबो। हाँ। तो एक जनी बुआ है, 1 घंटा से लगा, 1 घंटा से खात नहीं, बताओ, मऊ पीटे आएगे, अम्मो पीटे आएगे इतना घामे में। अपना बैठी यहाँ पे, जब तक 2:30 पे खाइए ना, तब तक कहाँ निकलिए? अरे अबू बुआ की घुसरी जाबू, खाए हो घर चली आवा अब। दिमाग खराब कर रही है। का दुल्हन? अरे भाई। वाह देखा, उठावा अम्मा इनका तो और गिर गिर परत यहाँ है। रहाई दे, हम उठ जाबे। अरे राम रे, गोड़वा टूट गवा हमार। इही बरे बोलावत रहे का ते हमका इतनी तेज से? नाटक एक ऐसे तो करी। खाऊ ना पाए, सही से हाथ होत ना धोए पाए, बोलाई लबर लबर कई के। का ना लबर लबर कई के? कब से कहा दिया, आऊ पिटाओ, पिटाओ, आऊ पिटाओ। हाँ, चल तई पिटाओ। हाँ, ले। इही समझ तुहिन के पीट देब धाई के जोरे इतना देर से भाई से नर्रात अब बतावल, एक पेड़ लेके पीटत यहाँ, इहे पीटबू? खाए खातिर ना कह दूँ, एक रोटी खा, चार रोटी तक तो मांगत हूँ। हे देख के आवत है। हम ना मारे। तू ना मार तो के मारे, सब के यहाँ ही है। भगवान। पीटा अच्छा ज्यादा लबन लबन ना करे, बस भाई से मुँह बाहर तोरे तेज यहाँ। जल्दी जल्दी पीट डाल। हाँ, चला पीटा, देखा तो ही ज्यादा ली आई। बढ़िया, सिर्फ नाम खाली चुटकी में चुटकी में कही देती है। देखा, देखा, बड़ी चुटकी में कर दी है। हाथ मुचक गवा हमार। वाह, होई गवा, एक एक नाटक आवे ला तोरे। जाई तनी के, तई आराम आराम हाँ, जा तनी एक आध बार और खाए आवा। जा त हियाँ पीट डावा सब, हम आवत हई। कहाँ, कहाँ चली आ? पीटा नहीं पिटवाबू? अरे पिटवाए तो भैया, ले आ, हने ले आ, ले आ, ले आ। बस ऐसे नहीं होई बस। अब जात ही, हमरे घाम लागत है, जल्दी जल्दी काम करे रहा। हाँ, जल्दी जल्दी काम करे रहा। बस ये फैशन खाइन तो आया, 1 महीना से आया, सिर्फ खाती नहीं है। कितना खाए पिए के एकदम खाए पी ले, काम धाम कुछ नहीं है। आउ ना तो मन भारा पे लोढ़ा झनंग गई।